मरद के तो खतम कर देन। ए, ए, ए। ई बतावा, आँखी नाई देखात तोहरे? त पानी ले पीबा? अगर होई तो घरे से पानी पी का। मतलब, तई बोलाऊ तू ना अपने दीदी के। का करे बोलाई, पहिले अच्छे से हमार तोहार जान पहचान तो होई जाए, ओकरे बाद दीदी के बोलाई ले। ना। का करे दीदी के बोला। यह बैठी हैं बूढ़ा, इन्हें थेरा थे, ओहर आई हैं ये यहाँ। का बूढ़ा? हम तोहे मड़ई में हेरत है, तू आइ के यहीं बैठी हऊ, और हे झउआ में भर के एक कोपर चुहुक के यहीं धई दे, फेंक ना देवे के एके। फेंकाए न कौनो अकाज जात हो का? द, अच्छा चुनौटी द। बुढ़ाई गया, बाकी जिंदगी भर मांगता ही रहबा चुनौटी। अरे, तो बुढ़ाई गए का, दूसरे से मांगे जात है? तूहू खाबू कि हमही खा ली? तो केथा बदे हम ले रही थी, खाई तबे ले रही थी, कैसे? मतलब, यही समय पूछत है। हाँ, खाबे। अच्छा, ई कहत है ने, हम जात है तनी आज लड़की देखे ने। के के बदे? हाँ? के के बदे? कैसन के के बिना? के के बदे लड़किया देखे जात? गजोधरा बिना। जा देखियो। और केहू जाता का अकेले ही? अकेला ही जात है, अबहीं खाली हम अकेले बुलाए हैं, जात है पास ओस कई के आई, देखी लड़किया सही है कि नाई। अब वहाँ थोड़ी न ढेर के आदमी ले जाए के जाई, चला जाई एकदम। हला, सुरती पकड़ा, हम उहे तोहे बतावा, यही कहत रहे, पैसा कहाँ रखे हऊ? उठावा। पैसा वही पेटीएम बा। चला ठीक हो गई। और का कही जात, भैंस बांध दे अच्छा है, फिर शाम के ओके बंधवा दू, ठीक है? शाम तक लौट ना आइबा 12 बजे। अरे तो एक दिन बांध देबू तो का होइ जाए, मैं लेट होइ जाए तब? हाँ, एक दाईं और कइली। हेलो, हाँ, हाँ, राम राम। ई कहत रहे, कौने गाँव बताया जाए के? अच्छा, रामदयालगंज बाजार से। अच्छा, ठीक है, ठीक है, हरकपुर, हाँ, ठीक है, ठीक। अरे, कहे तुहू चला होता तो चला, अच्छा, ठीक तो है ना, टाइम हो, चला, अच्छा, चला जाओ। बड़ा धूप हौ साला, का बताई हम। लेकिन डाँड़ मेड़ी जवान हो ना, का बताई, एकदम त पूरा एकदम जोत के त खतम कर देन। ए, ए, ए। ई बतावा, आँखी नाई देखात तोहरे? अगर अबहीं लड़ गया होता हमसे, हमार हाथ गोड़ टूट जाए, त का पैसा देता बनवाई जोड़वाई? अरे त चिल्लात है कब से, तोहई नाई समझ में आवत है, अब हट जाए चाहे ना तोहई। और कब चिल्लाया है तू? अरे जब पिछवा आए है। चिल्लाया है? और का? बोल बे झूठ, चिल्लाया है? बुढ़ाई दिए ज्यादा दिमाग खराब होई गयो अब तोहार। देखात ना हो, मार देत है। देखात तोहरे नाई बा बुढ़ऊ, जाने कि नाई? एक अरे खिलाई लेन साइकिल तो आ जाना हवाई जहाज उड़ावत हैं। अरे, ये का बताई, हर के लड़कियों बड़ी लागत नसिए हैं का, कैसे शादी बियाह ये गाँव करब? अच्छा, कुल छोड़ा, ई कहत रहे, हम पेलई के घरे जाए के रहा, तई बताई दे तू। ई तो हमरे घरे के पता पूछत हैं। का कहत हऊ? वैसे कौन काम बा? जात हई, तई बताई दे, कहाँ हौ घरा उनकर? उ सामने वाला जौन मड़ई देखाता। हाँ, है ई वाला, हाँ? हाँ, हाँ, उहई, उहई। हाँ, हाँ। उहई बा, है। अच्छा, चला, ठीक है। वैसे का करे जात है यार? जात है, काम रहा कुछ। अच्छा, चला, हमहू ओहरे ही आवत है, हमरो घर उही बा, है। अच्छा, चला, ठीक है, हम जात ठीक बा, चला। ठीक बा। ठीक है। जा। ऐसे सीधा चला जाया। हाँ, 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 जात है। ठीक बा। गजब के लड़की मिल जात है। ई हमरे घरे के था बिदा जात हन। चल के देखी, के जान होइ सकत है गाय ओय, भैंस वैस खरीदे आए होए, बोकड़ी सोकड़ी। इहे घरा तो बताए रही का लागत। अरे बाप रे बाप, बड़ा डांड मेड़ है, का बताई। का? एकदम एके ना मना करे रहे कतौ जाए जी। जब आज देखुआर आवत है तो का जरूरी है कतौ जाए घूमे टहरे के? लेकिन एकर जो माने तब ना, ई तो सोचत है जहाँ ना तहाँ जाए लुक लुकात रहे कुकुरियन मतिन। अब है आ जाए देखुआर तो का होए, कहे लड़की घरे बड़बे ना की। और ई पता न का जानी कहाँ गई बा, अबहीं तक ले ना आया, 1 घंटा हो गए। खराब खराब खाली घूमे के कह दे बस, यहाँ के हाँ घरे रही काम धंधा करी, एक काम में धंधा के खाली पगलई करत हिन बस, पगल होन के आई। ये तो बिछाए दिहे है, एक आखिरी की तकिया रखते ही कहा है, सुते के बिदा हो जाए। अरे, ई कहत रहे, यहाँ आवा बच्ची, एहर आवा तनी। अच्छा, ई बतावा, तोहरे अखिए से लौकत औकत बा कि नाई? जब एके देखत है बिछाए है इतना बड़ी से, तो लिया के आपन घोड़ा ही में ठोक देत है। घोड़ा ना है बच्ची, साइकिल है। अब हमरे अखिए से लौकत है, तोहरे लिए लेकिन घोड़ा ही है। तू बैठा है ना, सोचत है हम घोड़ा बैठा है। अरे हाँ, सही कहा, तो घोड़ा में ब्रेक ना रहत, हूँ थोड़ा कम ही ब्रेकवा लागत है। ई कहत तो रहे ना। ब्रेकवा बनवाए ला, खाली चलवाइन जानत का? हाँ, अच्छा छोड़ा, ई कहत रहा, हमें पेलई घरे जाए के रहा। पेलई घरे जाए के रहा? हाँ, हाँ। पेलई घर तो यही है। अच्छा, यही हो गई? हाँ। लागत लेकिन तोके कौन काम बा? आय? तोके कौन काम बा? अरे, आए रहे, वही लड़की देखे हैं। तू? हाँ, हाँ। लड़की देखाई? हाँ, हाँ। बैठे त बैठे, बैठे, तू ही भी तो बिछावत रहे। अच्छा, यही घर है? हाँ, यही घर है। अच्छा, चला, तब ठीक है। मतलब सही घरे आई गए। हाँ, सही घरे आई गया। रुका। पहले मिठाइया दे दे कि पहले लड़किया देख ली? का सोचत है यार? कुछ ना। तब बैठे। झोलवा टांग देई, पहले लड़की देख ले कि जाने पास न होई तब। मनैया वाला बूढ़ो पागल लागत है तो। कैसे लगता है झोलवा लिया, फिर ले जाके टांग दी है। अच्छा, हाला। बेइज्जती होई लागे सरवा। हाला, ए, तनी उहे मिठाई लिया रहे, तनी। अच्छा, तो कैसे ले जाके फिर टांग दे रहा? ओ ना, जैसे हम कहे यहीं धरब तो कुकुर उकुर कहीं जाने लेके ना चला जाए, एकरे वजह से। नहीं, तो हम हाथे में ले रहा, हम लोग कुकुर कैसे ले जाए? तब पानी ले पीबा? अगर होई तो घरे से पानी पी का। मतलब होई तो ले आओ थोड़ा बहुत। नहीं, पनिया हो, लेकिन मैं फ्रिज ना हो ना, फ्रिज में ना हो तो गरम पानी हो, एकदम जैसे अदहन रहत ना, दाली भात चल, के। अच्छा रहा दे। तू खाली लड़की बुलाए तो देख ले बस, हम जानू। ई हरामजादी पता न का जाने कहाँ घूमे निकरी बा, एके कहे कतौ जिन जाई, लेकिन 1 घंटा हो गया देखुआ रहा कि यहाँ घरे बैठ गया। का कहत हऊ? कुछ ना, वो ऐसे ही मिठाइये कौन लिया है? ऊ लिया है बर्फी। अच्छा चलो ठीक है, वो हम लेके आवत ही लड़की ना। हाँ, हाँ, जा। हाँ, ठीक है। अरे बाप रे, चला लागत पास हुई जाए। पता न का जाने कहाँ गई बा। आई गयो घूम घाम के, एक घर छूटा रहा कि ना छूटा रहा? घूमे ना आई गए रहे दीदी। कहाँ गए रहू? कमाए गए रहू? अब हम कहाँ कमाए जाबे? जैसे कि हम कहे देखुआर आवत जिन जो, और देखे में तो क्या बैठे बक ना है, तो घूमे निकल गई। हमके देखे वाले? मतलब जे देखे आई बा, वो आई के बैठा बा ना? हाँ, तो और का, जे देख, बिछाए है, बैठे बा जो, ओकर बाद हम पानी लेके आवत ही। ठीक बा, जा तू पानी लेके आ, तब से हम जात हैं। हाँ, जो। बकचोद नहीं, पागल, हाफ माइंड। लागत है जौने से हमार बियाह होई, उहई आई बा। चली देखी। घरा ओरा तो नाई बना। ई त उहई बुढ़वा बा जौने से हम डड़वा टकरान रहे। ई कहाँ जात है? अच्छा, तू कहाँ जात हो? बियाहवा करवाए का दीदी बुढ़वा से? भाई के बताई। ई बता बुढ़ऊ, आय? तू हमरे यहाँ का करत है यार? ई तोहरे घर है का? हाँ, ई हमरे दीदी के घर बा। अच्छा, लागत है लड़की यही है का? अच्छा, लागत ना, तब तोही के हम देखे आई है। तोहरे घरे और एको लड़की ना है ना? नहीं। अच्छा, तब तू मतलब तोहई हमके देखे आई है? हाँ, हाँ। तोहई पसंद करबा? हाँ, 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 हाँ। बुढ़वा से हमार दीदी हमार बियाह करवावत है। इतना हमार बुरा दिन आइ गवा बा कि का भा, कैसन बड़ा सोच में हो? कुछ ना बुढ़ऊ, सोच में का करे पड़बे। वैसे और बतावा, का हाल चाल बा? ठीक है, हो गई। ई कहत रहे बच्ची, कई तक पढ़े ओढ़े हो? अब पढ़ाई का करबा, जान के घरे लइ जाए के त चूल्हा चौका करवाइबा। बात तो सही है। हाँ, सही है बात कहत हऊ, गाँव में भाई आपन। वैसे हम तोहके पसंद आए कि नाहीं बुढ़ऊ? ई का करत हऊ? तू बढ़िया हऊ, एक नंबर, एकदम पसंद हऊ। वो तो हम जानत हई, तुमके बतावे के नाहीं बा कि हम तोहके पसंद आइ चुकी है। हाँ, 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 सही कहत हऊ। वैसे एक ही बात कही? का? तोहऊ हमके पसंद है यार। ई कैसन हमें कहत पसंद है? ई कहत है ऊ ना, तोहर दीदी कहाँ गई? ऊ हमार दीदी अब गई बा है पानी आने। पानी उनी ना पीबा का? अब उतना धूप में से आई है, गला सूखी गया होए। हाँ, सही कहत हऊ। कैसन भागा जात है यार। तोहर, अरे बाप रे, ई तो बड़ा गड़बड़ दिखाता है। तोहर दीदी आखिर कहाँ पनिया आने गया है? वो हमार दीदी ना पनिया घरवे में आने गई बा। त तई बोलाऊ तू ना अपने दीदी के। का करे बुलाई, पहले अच्छे से हमार तोहार जान पहचान तो हो जाए, ओकरे बाद दीदी के बोलाई ले, नहीं दीदी तो आई जाए तो बीच में हमने बात न कइ पाई। हाँ, सही कहत हऊ, लेकिन ई कहत हई, तोरे मतलब घरे के के हऊ? हमरे घरे? हाँ। अब हमरे घरे जान के का करबा, इस टाइम हम और तू है यहाँ। ई और तो पूरा गड़बड़ जनाता। ई सरवा बझाई देस का हम्मे बलात्करिया। हमसे बियाह कर ले, आई तो। ई कहत है, बोलाऊ तू ना अपने दीदी के। दीदी के? हाँ, हाँ, का हाँ। करे दीदी के बोला? देखा बुढ़ऊ, एक नाते घसका जात रहा ना, आखिर अपने बुढ़ाई के लिहाज करा, गिर गया, हड्डी उड्डी टूट जात त का करता? ई कहत रहे अपने दीदी के बोलाई दे, खाली हमार झोलवा दे दे, लड़की हमें पास है, हम जात है जानू। अपने दीदी बोलावा तनी। ई तो पूरा डिफॉल्ट जनाता। ए बुढ़ऊ, हम पसंद आई गए का तो? लागत कुछ ज्यादा ही पसंद आई गए। हाँ, पसंद है, तू एक नंबर है। ज्यादा पसंद है का? हाँ, हाँ, हाँ। कुछ ज्यादा पसंद आई गए। अरे, अपने दीदी को बुलाओ, अपने दीदी को। एक मिनट, तू पसंद है, अपने दीदी को खाली बुला दो बस। पक्का ना? हाँ, हाँ, हाँ। पक्का पसंद आई गई ना? हाँ, हाँ। सही बोला बुढ़ऊ। हाँ, हाँ। काहे तू हमके बहुत ज्यादा पसंद आई गया। हाँ, हाँ, पसंद आई गया। अपने दीदी के बुलाई दे। एक दीदी के का करे बुलाई, झूठे कबाब में हड्डी की, हड्डी में कबाब बनी है बुढ़ऊ। देखुआरी हो त कैसन कबाब में हड्डी? देखुआरी त हमहू जानत हई, देखुआरी होता बुढ़ऊ। कहाँ जात है? अपन झोलवा त ले जा। नहीं, नहीं, झोलवा रख ले, झोलवा रख ले। बड़ा यार, हमसे बियाह करी ना दीदी। एक बात ई बतावा, उ भागे चाहे कुछ भी करे, उसे हमसे ना मतलब बा। ई बतावा, तू जई ठे लड़के बुलावत हू, कुल उहे बुढ़वा बुढ़वा, कौनो 50 साल का, कौनो 60 साल का, कौनो 40 साल का, और कौनो लड़के ना तो सबके मिलते हैं। का तोहसे बुढ़वा से बियाह होत रहा का? हाँ। ओकर बेटवा रहा। तोहरे जे मिले है, ते मिले, कैसे कह के भगाए देबू, ले बियाह कह दे तहन खूब निक के। अब तो भाई, तो का हुआ कि उ जौन आई बा, उहे तई के देखे ही आई बा, हाय। हाँ, तो देखे तो आए रहा। तो का बियाह करे आए रहा, देखे आए रहा? तो पहिले बोले के चाहे ना कि ओकरे बेटवा से बियाह होए। तो हम इहो ना कहे को से बियाह होए। कहे हैं? हाँ, तो ई तो का हुआ ना कि उहे तो के देखे ही आई हाँ, तो बा। उहे देखे आए रहा, का कौन आए हैं देखे? अच्छा, चला, कौनो बात ना, पागल नहीं, बहुत लड़कियां मिली ही। ठीक बा, तू अपन काम कर, हम जाते हैं। तो भाई लोग, वीडियो कैसन रहा? आशा करब ठीक ही रहा होए, तो कमेंट करके जरूर बतावा जाए। और जेके जेके ऐसन ऐसन वीडियो चाहे छिनरपन वाला, लाइक जरूर कर दे, सब्सक्राइब भी कर दे। एक नंबर के छिनरपन वाला वीडियो बनाई थे हम तो। हाँ, और देखा, हमरे साथे बहुत धोखा होता और हमें बहुत मारत जात हिन ये सब। ऐसन सीन बतावत जाता एक जौने में नहीं सबके हम मारी खूब एकदम। ओकर कबो ना उगता ही ना है। भाई लोग, इतना जरूर, इतना ही सपोर्ट हमार कई देत जा, कौनो कंटेंट ऐसन बताए तो जौने में नहीं दोनों जने को खूब हम मारी, ठीक है? और वीडियो लाइक कई देत जा जरूर।